दिल के अरमां आंसुओं में बह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए। अरे बड़कई दीदी, का आज बेवफाई के गौनई गाए रहे हो? कहूँ की यादी वादी आवत है का? कि कहूँ जौन है कि बॉयफ्रेंड वरेंड का चक्कर तो नहीं रहा कहूँ पहिले? अरे भक, तोहूँ जौन बेइज्जती करावत, हमार भैया बाबू बहिनी होरे सब का सुनत होइहैं तो का कहिहैं? ऐसा कुछ नहीं, तो और टेवड़ी टेवड़ी ज्वारा करत ही। अरे बड़कई जिज्जी, थोड़ा मजाक कर ली ना, तुम तो मार एकदम सीरियस ही होइ गयू। हाँ? अरे बड़कई भौजी, अरे चंपा चमेली बच्ची हुनका लै आवे कर धान कटौनी करे। अरे काहे तीन जने उफरतू है? अरे घर मा रहती तो नहीं करवा सकती? अरे बच्ची, सब बात करी, हमरे चंपा चमेली हुनके बात ना करे बच्ची। ओ दुलारी फुलारी हवे अपने अम्मा के, वो कहाँ यहाँ धान कटौनी करब, काल आई तो दुनिया भर का बवाल कर देहिन। बूढ़ा से कही तरहन कि जन मंजूर डार के कटाई लिया 8-10 बीघा खेती। बता, बुढ़ीवा तनी चालाक है कि हमहिन तीनी जनिन से धान कटाई, लेकिन मरजाल की जन मंजूर डाल दिए। बताओ, बच्ची का यहाँ अपने आप बुलाए लेइत हम पंचे लौनिहार पहिया, नहीं तो बुढ़ीवा के चलते तो यक्का जन न डारे। कहे राता दिन काटो मरो। अरे 10-10 बीघा खेती, अब बताओ, धान नहीं जौन है जन मंजूर डार सकते? हम पंचे अपने मइके मइहाँ अत्ता तो कबो करबे नहीं बन जाता, ससुरे में करे के परत है। अरे तो बच्ची, ससुर ससुर आए, नैहर नैहर हुआ है, कहा काहे का गवा? नैहर ससुरार से बहुत जमीन आसमान का अंतर है। वो तो है ही है बड़कई जीजी। देख वो छोटकी, तो मोबियल बाजत का? हम तो लाइन के नहीं आए, तोरे होई। हाँ, जाना हमारा है बड़कई जीजी। हेलो, हेलो, नमस्ते माई। नमस्ते बेटवा, नमस्ते। अरे कबो याद ही नहीं करतू अपनी अम्मा का यहाँ। अरे माई, कसे याद आ गए तुमका? अरे जब से ब्याह धर ली हो, जब से ये तो ख्याल नहीं करते कि हमार बिटिया कौना ससुरिया में परी है। बस वह धरिया पतोहिया मइहाँ, बेटवन मइहाँ, नाती पोतन में लगी रहतू है। अब बिटिया के याद नहीं आवत है। आज कई रोज होई गई तो फोन करियो। का करी बेटवा, अब हमका नंबर वंबर मिलावा आवत नहीं ना। टोला मोहल्ला वाले लड़िकवन से अपन मिलवाए लई था। हम बैटरी नहीं ना, फोन खराब चलत ही सही। तो भैया से कहन बनवाई दिया तो वह नहीं सुनता है। अरे तो का अम्मा, भैया से कह के फोन नहीं मंगाई सकतू ना? 8-10 साल होई गए, वह फोन बटन वाला लिहा घूमतू है। अरे एक ठे भैया से कह के टच वाला फोन मंगाई लियो। अपना सब जना तो घर भर टच वाला चलावत है, भौजी टच वाला चलावती, भौजी के लड़कवा सब टच वाला चलावत, भैया टच वाला चलावत है। तो का तुम नहीं मंगाई सकते अपना खातिर? अरे घर दुआर तुम्हारे, सब कुछ खेती पाती तुम्हारे, कन तौड़ी खाए रहे सब, तो तुम नहीं कर सकती तुम्हारे खातिर? अरे मंगाई लियो टच वाला, तो बैठी बैठी बढ़िया आराम से भजन है, कीर्तन है, सब सुना करो। आ हमारी पंचन की वीडियो दिव्या आरबीएल चैनल पर होती है, तो वो देखा करो। सब जौन है कि वहाँ पुरनकवा फोन लियो। आज आवे संझा कहिया भैया ड्यूटी पर से तो कह दिया हमका नवा फोन लाई के दियो। अरे कहाँ बच्चा, अब हम बूढ़ बुढ़ापी दिया टेच वेच वाला फोन चलाई। तबियत बच्चा ठीक नहीं रहत, कई रोज कहन, 4 दिन कहन नहीं, भगवान के प्यारी होई जाबे बच्चा। अब टेच वाला फोन अब कहाँ चलावे के हमका टेम है, अब भगवान के यहाँ टेच वाला फोन चलावे जाए। अम्मा, ये बीत की बातें ना करा करा, फिर हम फोन रखी थे। ए, नहीं तब। अरे नहीं बचवा, फोन ना रखा। अच्छा, ये बताओ, घर के हाल चाल तुम्हारे सब ठीक हैं? सब ठीक हैं? बड़की जिज्जी तुम्हारी, मंझिलई सब ठीक हैं? अरे हियाँ अम्मा, सब मस्त चकाचक है। तुम सुना, भौजी जी खाना पानी ठीक ढंग से पूछती कि नहीं पूछती? अरे बच्चा, वह है कि का बताई, अब देवालों के कान हाथ है बच्चा। देवालन के कान कब से होई गया माई? अरे बच्ची, वह कहावत या महतरिया, वो कहती हैं देवालन के कान हाथ है। मने कहू सुन न लिए बतिया, वो खातिर नहीं आई कहती हैं। अच्छा, अच्छा, बड़का जीजी समझ गए ना। चला माई, फिर जाओ धान काटी तो माई रे, कटे लाग कि नहीं तोरे हियाँ के धान वाना? हाँ बच्चा, 1 बीघा खेत कटि गवा है, अब एक और लगल लागी है, जन मंजूर सब डार दियन बच्चा। अरे अपनी सास से कहि दिया 10 बीघा खेती बेटवा, जन मंजूर डार दिया, कहाँ ले कटी हो? अरे माई, ई ना कहो, हमार सास बुढ़िया बड़ी चंडालिन, बड़ी हरामखोर है। वाह, वह जन मंजूर नहीं तो सब डारी, हमहिन पंचन का मारा नहीं है, 10-10 बीघा खेती वालन के करि दिहो। तब तो तुमका पंचन का बड़ी मजा आई कि 10 बीघा खेती है हमारे बिटिया के ससुरारी में। अरे कर दिया मारा नहीं, हम का हुआ था, हम का माई रे। 10-10 बीघा खेती वालन के कबो बियाह ना करे के चाही। छोटकई बहिन के करे तो 10 बीघा खेती वालन के ना करियो। जौनन के एको परुआ बिसवा नैन उहें के करियो। आजकल तो दिल्ली बम्बई लड़िका कमात खात उहें के करियो कि लइके जाए बढ़िया दिल्ली बम्बई में रहा जाए। हमारी पंचन की तरह यहाँ 10-10 बीघा खेती खेती पाती ना काटई। अरे बच्चा, ई का कउ जानत रहा कि 10 बीघा खेती है तो तुमहिन पंचन के जियरा जामा परा ही सब। हम पंचे त खुश होई के तुम्हार मैया बापा सब कर दिहिन कि अपन जौन है कि खाए पिए के बच्चा कौनो कमी जस्ती ना रही, तो कौनो फायदा भवा? तुमहिन पंचन का मरन है, बताओ। हम तो सोचित 10 बीघा खेती जन मंजूर, हियाँ हमार पंचन के 2 बीघा तौन जन मंजूर डार के कटाए जात है। मर जाल तुम्हार भौजैया धान काटे चली जाए। ओहे तो कही तो माई, तुम्हारे 2 बीघा तुम जन मंजूर डार, तू भौजैया घर से बाहर ना निकर आए। हमारे 10 बीघा ससुरे मैया तो हमार पंचन के मरनी। और रह गई बात कमाई खाए वाली, तो कमाई खाए का बाहर कलुआ का बाप हो रहा थी, मगर मजाल के हम पंचन का लइके चले जाए। अब 10-10 बीघा खेती, चार चार हरहा चौवा भैंसी पाले हमारे पंचन के माथे। अब कहू कहाँ कसक जाई पाई छोड़ छोड़ के, भरम जाल उतना पाले हैं। चलो अच्छा बच्ची, ध्यान दियो घर परिवार का, का करिहो, अब करे त परबे करी, जीवन जिंदगी में यहाँ जौन बदा है, उ त होइन करही। चल बिटिया, फोन रखी थे दे, अब तो भौजैया घुराए रही भीतरे से, रोटी खाए लई। ठीक है माई, ठीक है, नमस्ते। देख लिहा बड़काई जिज्जी, अरे हमरे 2 बीघा तौन हमार महतरीवा जन मंजूर डार के कटावत है। आ ई घर मा 10 बीघा तौन बुढ़ंचो जन मंजूर नहीं डार सकती, हमरे पंचन के माथी है। चल अच्छा का करिहा, धीरे धीरे करे त परबे करी, अपने सबका रौना रोज थोरे काम चली। अच्छा रौना न रो बड़काई जिज्जी, बनिगा हुआ है सब्जी पूड़ी त लाओ निखारा परसा खावा जाए पहले। हाँ, अरे चुरी तो गए सब्जी, वाह, बैठा हुआ है अपन कुम्हड़ा का सब्जी आ पूड़ी खावा सब जनी। काली संजू पांड्या बहिनी कहिन ना है कि वहाँ जौन कुम्हड़वा मिला है गिपट मैया, वहाँ के आ लागत सब्जी बनी। अपर्णा बहिनी वाजपेयी, रश्मि वाजपेयी बहिनी सब जने कहती रही। हाँ बहिनी, वहाँ के आ बड़ा कुम्हड़ा दो तीन ठैया लदाई दीन है आवे के बेरी, तो वही की सब्जी आ बहिनी बनाए हैं पूड़ी। आ जावा बहिनी, आप लोग खा जावा, खाते के मजे दूसरी बात। अरे सुनीता बच्ची, तुमहू आ, तुम काहे ओहरिया के निहारी के खड़ी होई गए? अरे आ बैठा हुआ है सबके साथे सब्जी पूड़ी खावा है। अरे नहीं बड़काई भौजी, तुम सब जनी खात जा, हम अपने घर से रोटी मंगवावा है, खात जाओ। का बहिनी, एक मिनट में पराया कर दिया? अरे भौजी कहतू है तो अत्ता हक नहीं बनत कि हम अपनी नंदा कहिया खवाई दे बनाए के रोज। अरे आ बहिनी बैठी जाओ, अब सब्जी पूड़ी हम बनाए तो का घर का खाना खाई हम? आओ यहाँ ताजा ताजा गरम गरम हम पंचे के साथे खावा है। अतना कहतू भौजी त हम कहन चल अच्छा खाइन लई। ले बच्ची होरी खात जाओ। ओ खाइला खाइला पूड़ी गरमा गरम, खाइले खाइला। ओ खाइला खाइला पूड़ी गरमा गरम, खाइला खाइला। बहिनी होरी आपा लोग खाई लिया गरम गरम। हाँ बहिनी होरी खेते का मजा है दूसरी बात है। चलो बहिनी हमहू खाई लेब, रहाई से नहीं बात। हाँ, बड़काई जिज्जी पेट त बहुत भरिगा हो। ए बड़काई जिज्जी, अब लागे लाग हमरे आंघाई। अब लागत आराम कर लई, ती सोई जाई है ठैया, त वही की बाड़ी काटब धान वाना। हाँ, अरे आंघाईवा त हमारे लागे। एक त पूड़ी पूड़ी, ऑयली ऑयली चीजें खाई लिया त जैसे नींद जैसे लागे लागत तुरंते नसियाई जाओ। चलो ती आराम कर लीन जाए। देखा तू बहिनी, भैया, बाबू लोग, देखा तू सबका, यहाँ धान नहीं काटे जा रहे हैं, यहाँ आराम फरमावा जा रहा बहिनी, यहाँ आराम। रही जाता बताई था तुमका सबन का। अरे मोरी माई रे, कौन है मोरी गवा? अरे मोरी माई रे। अरे मोरी माई रे, मार डारिस कौन है? ए कौन है आगे मार डारिस, लाठी डंडा तोड़ डारिस। ए बड़काई जिज्जी, तई पूड़ी अब दिया। अबे घुघुटा है, तुम्हारी पूड़ी निकारी तो रह जा, तुमहिन रह गई अबे, तुम्हारी एक लाठी जमाई। अरे बड़काई जिज्जी, कौन है मरी गए? आँखी दीदा सब फोड़ डारिस, कौन है न कबाई थी? माटी दे जाए के करम फूटी जाए। हाँ?